बतावल गइयो हाँफत आटइ, हमइ लागत पानी चाहत का। हाँ, त आजकल गर्मी होइ गई बा, हवउ चलता, बेचारी पियासी बाटइ तबइ न। दुलहिन, कुछ करत हउ का? आई इहाँ आवा। हाँ दीदी। ए दुलहिन, आई देखत हउ गइया के? पियासित बा दीदी। हाँ, पियासित बड़बे की, हाँफत आटइ, ओका पहिले छाहे तू बान्ह। ठीक बा दीदी। ओकरे बाद पानी नावा, कोयर नावा, चलाइ दे, पसुहार बाटइ, खूब नीक के खाए। अउ हाँ देखा, छेड़ियो तड़पत घमवा में। दीदी, बगइचवा में बांध देते, उहीं खूब चरे, इतना बड़ा बड़ा घास बा। हाँ, सही कहत हउ, हमहू कल्हियाँ गई रहे बहरे न, देखे खूब दूब जाम बाटइ। उहीं बगइचवा में छेड़िए के बांध दा, अउ बड़वार बन्हना बान्हू, जउने खूब गौड़ेर के आपन चरई। हाँ। हाँ, जा, तब ओकरे बाद बान्ह ओन्ह के आवा, कोयर पानी कई के, तब चूल्हा बारा। ठीक बा दीदी, अबे के खाए बदे। हाँ, अउर का, सबेरे केहू का आग नाई लाग बाटइ। लड़किया बच्चा थोड़ा उहाँ रोवइ लगे ही। गोरू बछरू पहिले एक अगर कई दे, ओकरे बाद बने। चला हमहू जाई, देखी पुअरा सुअरा होई, नहीं त कोयरे के व्यवस्था करी, घासइ छील लेई। तब से ए छोटका बनाए रहू खाना, हम जातई घासे। ठीक बा दीदी। हाँ। बिटिया के हमरे बियाह परा बा, सोचत है संगे में पढ़े लिखे रहे, सखी के बोलाइ लेई अपने। सड़म्फवा के फोन करी, पहिले देखी उ जात है कि नाहीं। हेलो। हाँ। हाँ सखी, कहत ही, बिटिया के हमरे बियाह परा बा, जौन हाउ मोटकी सहेलिया रही आपन, हाँ। रोलिया, सोचत ही उहू के बोलाइ लेई का? बोलाइ ले, तू बोलाइ ले, लेकिन हम न बोलाइब। काहे ऐसे कहत हउ? ओकर गरीबे के घरे शादी होइ गवा बा, त गरीब बा बेचारी, त संगे पढ़े लिखे रहे, संगे घास कोयर छोले रहे, त बोलाइ लेई, मिल लेवा जाई। नाही, उहाँ जइहीं लुगरी सुगरी पहिन के काम धंधा करी, हमरे घरे वालन पसंद नाही है। त का भवा, जे गरीब रहे त ओका ना बोलावइ? हम त ना बोलाई, तू बोलाई ले। हम त कहे चलबू तोहू भेंट करे, त चला, हम त जात ही ओकरे घरे नेवता देई। हम सोचे नेवता देई देई, बोलाइ लेबै, तूहो चली आए। भल भानी लुगरी सुगरी पहिन के आए, हम आपन देई देबै पहिन ले। हमहू चला भेंट कई आइब, खाली है अबे का कहत है। हाँ, तब चला, जात रहे नेवता देई, हम कहे एक आखर तोहू पूछ लेई। ठीक बा। चला ठीक बा। कहाँ मिलबू? अब निकरा उहीं बजरिया में मिल जाए नहरवा पर, और कहाँ, पिपरक तरा। ठीक बा, उहीं हम बैठी रहब। चला ठीक बा, हम तैयार होइके आवत ही। हाँ। हाँ, चला ठीक बा, देखी। चला तब ठीक बा। साड़ी ओड़ी बदल लेई क्या? नहीं त राहे दे, गाँव में घर होए है, गोबर सोबर लग जाए। का साड़ी हमार निक ना का? जितना महंगा हमार पर्स बा, उतने में तो उन चार ठे घर बनवाए ले, ऐसन वो बनवावत हिन, गरीब त हबई करिन। रख ओख के चली जल्दी से, हमार सहेली वहाँ मिले। कब से जोहत है, अबे देखाते नाहीं हन, कनी कहाँ अबे परी है इन्हें। फोन ओन लगाई क्या? नहीं जाई दे, कहीं परेशान करत है ने, मोबाइल पाई गए हैं, बड़कवा हो गए हैं, तो फोन लगावत है, चापे हैं इन्हें धाई धाई। होआ देखात त बा एक ठे मेहरारू, पता न नहीं है इनके दूसर के। उन त मोट का है, पतील के देखाता उ। औ तीन ने। एक त ही हगौ बहाई गन्हात है जोर से। का बहिनी, आइ गऊ तू जल्दी से? नहीं, तोरे नहीं है, मोट का ही धीरे धीरे आवत है। अरे का करी बहिनिया, जानत है डोलात नाहीं हमसे। अब इतनी बड़ी शरीर होइ गई बे, तोरी के नाईं थोरो पातर खाई गिरी के नाईं दौड़ी आई फटाफट। हाँ। अब उतना दूर से जान तू पैदल आवहू के परे। हम कहे चली, चल अच्छा चल जाई तब। उनके घरे हम कहे मन लेवे के नाते चलत हई, नेवता दे के बहाना एक खे। अच्छा। बिटिया के बियाहे में एक खे बोलावे के बहाना हो, चली देखी उनकर घर दुआर कैसन बा, हाँ। आवे ले आए हइन कि नाई, कुछ दे ले ले आए हइन कि नाई, तब यहीं कैसे बेइज्जती करे यहीं उ लोग कह के। अब चल जाए, देखा जाए, उनकर बड़ी बड़ाई करी थे। देखा पानी वानी पूछत हिन कि नाई, उनकर घर कैसन बा, रहन सहन देख जाए ना। हमें तो लागत निके ही होए, हाँ। उतना नाई गरीब रहिन। रहे त घरा गरीब रहे, उनकर माई बाप गरीब रहे, त गरीब देख के करे होइहीं, और का बड़कवा करिहीं हमरी तोरी के नहीं क्या? सही त कहत चला ना, कुछ मिले त गुड़ा त मिलबे करे। हाँ। भल भानी छेना न मिले, मिठाई न मिले त का? हम सबे कहाँ गुड़ खाइत है? अरे देसी गुड़ खाए चाहे जाना तू, देसी गुड़ खाए से शरीर के लिए फायदा करत। वैसे भी हम मिठाई ना खाइत, हमरे शुगर बाटे। अच्छा। हाँ, गुड़ उड़ मिले थे तो ना पानी पी लेब, नहीं तो उहो न पिए ले रहते। तब चलबू कि ही हगा बाहे सुंघबू? चल। अब। अरे सखी, रुक जा, तू तो जल्दी जल्दी चली जात हऊ, हमई जानत हऊ, मेड़े डाँड़े डोलात नाई। एक तो देखत हऊ, इनकर डगर रस्ता कैसे बा, ऊँचे खाले, ऊँचे खाले मेड़े डाँड़े जात हऊ। का जानी केतना लम्बे इनकर घर बाटइ। हो, एके मेहरारू देखात, उही चला पूछा जाए। हाँ, हाँ, उही से पूछा इनकर घरा कवन हो। तब का चार पाँच ठे तो घर देखात। जल्दी जल्दी आऊ तू, तू तो और मोटका हऊ है। अरे जब डोलाए तब आउब कैसे ही। आवा बांध दे ना, घरे पुआसई रहबू, समझू कि नाई, चर ला चुम मार के। बांध देत ही, चरा। हे देखा सखी, अब हमसे चलाए ओलाए ना, हम थक गई है एकदम। हाँ, मोट का हऊ, हफनी आवे लागत है। तब का, एक तो भूख लाग बा, हऊ मेहररुआ के बलौतू न पूछ ले, वही से एड्रेस पता चली। एक तो हमें उनकर घरउ नाहीं पता बा। अच्छा, तो हई बोलौतू न, तोहर आवाज बहुत दूर तक जात है। हे मेहरारू, हे, हे बिट्टी, के हवई? पता न कनी के हऊ, जो ना हम जानत हई है। हे बिट्टी, हे दुलहिन, के हऊ? हियाँ आवा रची। आवत है, बकरिया बांध ले, छोड़ दे, भाग जाए हमार बकरिया। चली देखी का बोलावत हैं। चरा। बाप रे, कहत है ना कि आवत है, कूद परी क्या? कनी के हवई ऐसे बोलता? अब हमार भूख के मारे जान निकरा जाता है। अब केहू से पूछबो ना तो हम चल ना पावे। एक तो मोट का है, हमार ठेहुना पिराता। झूठा ही आई गए हम सब है। चलू ही खूब खाऊ, पता न मिलबो करे कि ना मिले। अरे आई त न, उ तो हमार सखी रहिन, यहाँ के नाते चली आए, जानत हऊ साथे में पढ़े लिखे आइन। अब ना पूछब बिटिया बेटवा के बियाह में त का कही? का भा? ए बहिनी, उनकर हमरे सखी के ही गउना में बियाह भवा रहा। का नमवा हवै? मोट के बा लड़किया, का नाम बा? हाँ, रोली। रोली, हमार जेठान है। तोहार जेठान है? हाँ। जब उनका देवरान ऐसन बा कि जेठनिया कैसे होए? का करत रहू वहाँ बैठ के? छेड़ बान्हत रहे। अरे बाप रे, छेड़ो बकरी राखे हइन का? हाँ। गइयो बा? और का न? माला तो लागत छेड़ बकरी बान्हे हइन, वहीं गन्हात होए, कैसे खवाए? का न? पनियो न पिए के मन कहे। तब चला। चला, चली। यह से बरसता चला, अगवा तू चलबू तब हमहू सब चलब। आवत जा, बैठत जा। अरे। तू से आराम से बैठा, हम दीदी के बोला के लियावत ही। हाँ, जा लिया के आवा बोलाई के। देखत है बहिन, एके खटिया गिरी रही, उ बैठाई दीन, कथरिया नाई बिछाइन। हाँ, और खटिया टूटुन बा ओहरिया, तार लगाए हैं इन्हें। जाए दे, तू बोलावे गइन, वहीं रह गइन एक जनी। मड़ही कुरिया कुल बाहर है, कुल खंजाट फंजाट, हमरे सबके ओर के वो आवत मेहमान बेडशीट लगाए के आराम से ऐश करे सोफा पे। ए, जाए दे तू, नन्हवै से गरीब रही, हूँ घर लागत मरता हंगा करे हन। हाँ। देखत हौ ओकर मड़ई कुरिया, कुल बिल भई बे। तब का ना, स्कूले आवत रहे न, एक झउआ किरान रहे न, ओइसे कुल गाय गोरू, खरगोश, बोकड़ी कुल पाले हैं इन्हें। तबे बोकड़ाहिन, बोकड़ाहिन गन्हात बा का? हाँ हो, हागे तबे तब। तन्ने पाए रहो खाना खाए, आइटम पे आइटम खाए। आ जाए दे तू, नेवता देबे, भाग जब अपने घरे की इनका आइटम आइटम नेवतवो दे आए, पछतात है, काव देई है ये? जब इनकर मड़ई कुरिया कुल बिल भा बनाए, बनवाए पावत है, तो हमरे बिटिया के बियाह में काव देई है? हाँ, सही कहत हौ। एक तो लोग बाहर तो दुआरे बैठाई दी। देखत हौ, हवा में बैठाई दिहिन, इहो नाई कहिन घरे में लिया चली। तब कहाँ, कहाँ घरे में लिया चली, मड़हिये त बा। घरे में जगह ही न होए, खटिया ना आवे के त का करे? इनके गाँव में रस्ता नाई बाटे, गोड़ पिराए लग, मेड़े डाँड़े, मेड़े डाँड़े, ऊँच खाल जानत हू, हमार ठेहुन एक त बतास धरे बा पहिले से। हाँ, अच्छा भवा गिरू नाई। लागत इनके घरे से चलब त उठ के पानी न पी पाऊ। तब का न, इतना दूर बा है, उहो तू गाड़ियो नाई कर, तू कहाँ गाड़ी करबू जब डाँड़ बा है त? ए, गाड़ी इनके दुआरे तक अउबे न करे, चौराहा पे उतार दे से कोस आए पाए दरई। तब का ना, हमें वही उतार दे, बैठी रहे, कनी कवन हक दे रहा, गन्हाता रहा। अरे चुप रह तू, तू तो जवन नाव लेत हूँ। का करी? त का भे, यहाँ का कौनो हगस कम बा का? जहाँ बैठी रहू, बल्कि वहीं ठीक रहा। इनके दुआरे देखत हूँ, कब झाड़ू वाड़ू परत है। ये देखत हूँ, यहीं कोयरे में बलात, यहीं बैठाए दिन। इनका देवरनियो लागत पगलेट बा का? हाँ। देखत हऊ, हे या, हे या। अरे उड़ावा जिन बहिनी तुहू। या, इतना कचड़ा में लिया, इनका कहत हन, "बैठा, बोलाइ के लेके आवत ही।" आराम करे, यहाँ के आराम करे। हे दीदी। का भा छोटका? तार सहेली आए हैं, एक जने पातर खाइन, एक जने मोट खाइन। अरे, हमार सहेली कैसे आइ गइन? उन्हन त आज तक कबहूँ आई नाई हइन हमरे घरे। आई हइन, बैठाए है दुअरवा। अच्छा, हाँ, ओ सबे हमार सखी हइन, एके खूब पातर का नान का होए, हाँ। और एके हमरी की नइया होइहीं। हाँ, बहुत मोट खाइन। हमसे ज्यादा मोट थोड़ा होइहीं, के जान बड़वार घरे उनकर से बियाह होई, अब मोटाइन गई होवई। हाँ। ठीक बा छोटका, तू फटाफट घसिए भर ला। हाँ। ओकरे बाद चला, तब चली। मीठा पानी दिहू कि नाई? उहे दीदी, अरे तुम्हें बोलावा, अबे नाई दे। ओइसे छोटका घरे त कुछ बटबऊ नाई किहा, और उन्हन बड़वारे घरे कहिन। अब हाँ चलब गुड़ निकार के देब, उहउ गुड़ऊ आपन गलियवा बा, चोटान बाटई। उन्हन केतना बेइज्जती करिहीं, लेकिन हमार बचपन के सहेली अहिन, बेइज्जती थोड़ो करिहीं, जौनई नमक रोटी मिले खाई लेइहीं। काहे के कि ना बचपन में हम भुजिया रोटी टिफिन में लेके जाई, उन्हन छोर छोर खूब खाई। हाँ दीदी। और हम सबे खूब कबड्डी खेलत रहे, जब रेसस होई 12 बजे, घंटी बजई वाला रहे, जब जाए बजावे ने, तबई हम सब डगरियाई ले भागे चालू कई देत रहे। हाँ। हमार से खूब जमत रहा। इतना ही ना, हमरे बड़की सखी के बियाह परा रहा ना, जीजऊ से खूब बतियाई, रेसस में जाई जाई हम सबे, असेंबली रूम बना रहा, उही में जाई जाई बढ़िया से खूब बतियाई जीजा से। हाँ। पता नाई उही बियाहवा भा कतौ अंतई होई गवा। हमार माई बाप त जल्दिए बियाह कई खेद देहन, लेकिन उन्हन बड़वारे घरे गई हइन। हाँ, उनकर से किस्मत रही, बड़वारे घरे गई हैं। हाँ, परसों से ले आई हैं, गाड़ी ओड़ी से आई हैं। गाड़ी ओड़ी से आई हैं, पता नहीं, हम गाड़ी ना देखे। लेकिन कहाँ अपने ये रास्ता ही छोटका जवन गाड़ी से केहू आए। हाँ। प्रधान नदी गड़ू तो रास्ता ही नाई बनवावत है, नहीं है तो देखा। प्रधान के रोड वोड बनवावे चाहत रहा। हाँ, त तू का यहीं चली आऊ, चला फटाफट गिलास उलास धोवा, परोसे से गिलास मांग लेहू, आपन कुल टूटी टाटी भी निक ना लागे। हाँ दीदी। हाँ, बड़की माई खिए से जा, दू ठो गिलास मांग लियावा, देखा एक पैकेट बिस्कुट होए त मांग लिहू। ठीक बा दीदी। हाँ, और ना होए त आपन उहे गुड़ई दे देहू, हमार बचपन सखी हइन, मना थोड़ो करी, खाए लेही, खुशी से खाई, देखू। हाँ, हमरो सीना चौड़ा कई देही उन्हन खाई के। हाँ। हाँ, चला। आओ दीदी। चली, बड़े दिन बाद हमार सखी आई हइन मिली। हमहू के बहुत मन रहा कि जाई मिली आई, लेकिन भाड़े किराया नाई आटत रहा कि चली जाई। अच्छा किहिन उन्हन हमसे मिले चली आइन। नगद बना चलता ही मिलब। कह देब तू सभी रुका, संझक साग भात बनाऊ, खात जा तब जाऊ। शहर में थोड़ा बथुआ फथुआ मिलत होए। देखत हौ कब के गई हइन, अबे तक ले पानी न पूछे। हमरा ऊपर पटक देबू का? तू से बैठे, हम पानी लेके आवत हई, दीदी आवत हई। ठीक बा। अरे बाप रे भाई, दीदी के इंतजार करे पड़े 1 घंटा। मुड़िए काटबू का हमार? अरे का सखी, तोहऊ गजब बाऊ है। जना मुड़ी काटब, गई रहे तनी घासे। जानत हऊ सखी, हमार गाँव में बियाह भवा बाटई, घास कोयर त करहिन के पड़े ना। हाँ, पानी। कैसन होई गई हऊ सखी? ला पानी पियत जा। हम त ना पियब, तोहई पिया अपन गुड़ सुड़। अरे बहिनी, गुड़ो लिस लिसान बा, कुल जाए दे, गुड़ न खाबे। पनिये पी ले सखी। नहीं, हम पानी ना पियब। परसिया धाई दे। अरे, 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 14,000 का पर्स हमार छोड़त हऊ है। अच्छा, तबई शोरूम की नइये प्रदर्शनी लगाए हऊ का सखी? अरे, लइ जा गुड़ फुड़, हम ना खाबे तोहार। लिस लिसान बा, का जानी कौन डब्बा में धरे रहू। ई गिलसिया माजे हऊ, देखत हऊ। का रे छोटकी, गिलसिया माजे नाई का, बड़की माई से मांग के लिया है त? माजे रहे। यार, टूटी फूटी गिलास बाटे, चिरचिरान बा, का जानी का लागत निसारा उसारा रहा, केहू दूसरे के पानी पिए। अच्छा, दा सखी, जा धोए के फिर से भर लियावा। ठीक बा दीदी। हाँ। हमरा के यहाँ नौकर पाँच छेना खाए के पानी पियत हन, हम यहाँ आए गुड़ खाई। अरे सखी, होत है, अब तू बड़वारे घरे बाटू, अउ हम गरीब घरे कई उठी हई, हमरे हियाँ इतना छूट नाई रहतई। अब कितना कुल जानवर रख ले, अउ खरगोश, बकरी, गाय। अब का करबू सखी, गाँव में हई न, गाँव में कुल चलत है। हे सखी, चार घरे से माठा मांगे हई, देई पीबू? ए, चुप रह तू, तोहरे माठा आग लग गई। माठा फाठा ना पी, ठंडी में इतना हवा में बैठा है, कब से जड़ात जड़ात एकदम ठुठुर गई है, तोहे माठा पियावत हो। अरे सखी, चार घरे गए है, मांगे है, तब जाए के पाए है। अबहीं बताए से घासे गई रहे, तावत की चार घरे कहे है, तेका घोट मिला बा, लई ले जा, पी ले जा। ए सखी, घरे घरे मांग के हमें सबे के जिन खियावा पियावा, तोहरे जमन होए खियावा पियावा, नहीं तो हम सबे खाए बिना ना आई हई। अच्छा, चल ठीक बा। हाँ। और सखी, हाल चाल? पहिले कैसे रहू, कैसे होई गयो, खाना उना ना मिलत का? पहिले और मोट रहे न? तब का? तबो यही सब हमें मोटकी मोटकी कहत है। हाँ, तबो मोट हऊ ने। तू सखी ओइसे ही कोइसे ही बाटू जैसे रहू। हम इतना नाई खाइत ने। पतरई चीतर। घरे के स्पेशल स्पेशल चीज खात है, रोज पनीर के भाजी, ऐसे पिज्जा। लटकाइल सखी परसिया। ई तो परसिये में बेहबल भई हैं, धई दे तुम जना, केहू ले ले, धरा ऐसे, केहू ले ले का? चुप रहो। घसिया के लगा लिए बैठाए दू है। सखी, इहे दोहार मोहार बाटे। अब हमार लड़किया है ना, कुल नान नान हन, कमात नाई हन। जब कमाए लगिहीं, बड़ा होइहीं, तब बनवाउब चुनवाउब। इहे एक मड़हई बा। कहो, तू घास छोले लागू। का करब? देखत हऊ, आह गोरू, आह गोरू, आ भैंस बान्ही बा, आ चट्ठे बान होवा, देखा जर्सी गइया बा। तोहरे लड़किया होई गयो बा? हे या छेड़िया बा, या देखा हगे कुलिया। अउ हाँ देखा, हे या ननका खरगोश राखे हई। ए चुप रह, तू एकदम मारत हऊ, दुआर गन्हमाई दे हऊ, के लियाई खरगोशवा खेलउबू? ए नहीं। नहीं, नहीं, काट ओट ले अब, हाँ। ओकरे कुल कुटकी फुटकी पड़ा होए, गन्हात होए, ये सबे बोकड़ी भोकड़ी कन्नी कैसे राखत हिन। तोरे लड़के होई गए? लड़के तो होइन गे। तोहरे अबहीं नाई भे का? लड़के ना होत का बाझ है इनका, लड़के ना होए। नहीं, इतने जल्दी? सखी, तोरे लड़के उड़के भएन? हमार लड़के बियाह ला भा हन, बिटिया के बियाह पर अब भुलाई गए बाते बाते में। अच्छा। तबे तो आए तोहे नेवता देवई। अच्छा, चला, हम बहुत खुश हई कि हमें महिला आए समझू, नेवता दे आई हऊ। जवन आटे बाटे तवन त लइके अउबई करबई। लेकिन पछतात ही आए के, से अच्छा फोन में भी कह दे होई तब। हाँ। अरे नाही सखी, ऐसे का कहत है? अब इतना दूर से सखी आई है त बैठ, हम चलत ही साग भात उपारब और साग भात बनउबई, सगिये उपार ली, खेतवा में बा। अरे साग भात के खाए, यहाँ ठंडी में जीव उबिया जात है। हमरे सबके रोज पनीर बनत है, रोज मशरूम बनत है, रोज अच्छी अच्छी भाजी बनत है, कि ई कुल साग पात खाए आई है तोहार। घास छोल छोल आवत गऊ, हाथो गोड़ नाई धो, पानी दे दू पिए। ले। हाँ। एक तो कब से निकुरा फाटा तो गन्हात ही बैठे बैठे जीव उबिया गए बा। बोकड़ाहिन, बोकड़ाहिन, छेड़ाहिन, छेड़ाहिन, मार मुँह गन्हात है। तो चल सखी, मड़हिया में बैठ ना। नाही, वहाँ और अगत होए। मड़हवा में बैठ छेड़िया, हाँ, उहू गन्हाए। जब दुआरे ई हाल बा, तो घरे में का हाल होए? चल तोका अपन घर दुआर देखाई, मड़हा सड़हा। आ देख लेहे, घर दुआर देखते ही है कुल, अब का देखे के बाकी रही बा, तोहे देख लेहे। एका के जानवर पाले हउ का? नाही, इहे बाटइ, इहे ये नन्हा नन्हा गोरू बछरू बा और का। दू ठो बकरी और लिवैया है। जैसे तोहार माई बाबू रहन जिंदगी भर से, वैसे तू हऊ। अबे क्या है, दू ठो बकरी और लिवैया है। हाँ, लई आओ भाई, दू ठे और राख देबै। लड़कियन हमार का करिहीं, पढ़ लिख के आवत हन, ओकरे बाद एहर सोहर गौड़ेरत हन, चौड़रई मारत हन, कतौ यही दोहारे लोहकिहीं, कतौ परोसे लोहकिहीं, ऐसी बढ़िया चराउबई करिहीं, दू ठौर रहिहीं त। बकरी चरवावा पैदा करे, अन्नो चराई। बा। हाँ। होवा गुड़ा कौआ लई गेवा। तहा देवरनिया पगलेट है का रची? नाही सखी, अइसन कौनो बात ना हे सखी। गउँवा में हल्ला भरा सुनत रहे कि तोहार आदमी विकलांग है, विकलांगे से पैसा नाही, के कहत रहा? थोड़ा हे, ऐसे ऐसे चलत है ना। नाही, वो मोटान हन, इस मोटाइस चलत है। नाही सखी, अब हमसे का चोरावे के, सही सही बताओ, जौने से बतियात रहे सखी स्कूलिया में, उनसे बियाहवा नाई भे का? नाही, नाही भवा। अच्छा, गउँवा भर हल्ला बरा कि उनकर पैसा के लालच में विकलांगे से बियाह होइ गया और इनकर कुबरहा से। हम माई बाबू हमार देख के जहाँ करन, हम सबे बहुत सुखे है। हाँ। पैसा वाले करे हैं। हाँ। चाहे जैसे इनकरे दुल्हवा के पिठिए में तसला भरे कुबर निकला बा। उ भले हो, लेकिन केतना लसाए पसाए, देखत हऊ गहना गुरिया से लसी रहत। तोहरे त कनवा में छूछे बे, अटतौ नाई बे। नाई बे, सीखा नाई है। छोटकी पनिया आज लियाई देबे ना। अरे जा दे तू, पनिया ना पीबे, पियास के मारा जान जरत रहा, खेते खेते दौड़ाई नाई। सखी पी तोहरे घरे नहकई आए। ला सखी पी ले। हम ना पिए पानी। पानी पिए के त मन नाई कहत तोहार दुआरा ही आंगन देख के। का सखी? तब का घास लेता हूँ, पटक दू हमरे दुआरे, गोड़े के लगे हमरे, गोड़वा तोड़बो। ए छोटका, घसिया यहीं से उठाई ले जा, ले जा। काहे को का रखबू, हम वही सभी चली जात है। नाही सखी, आई है त रहा, चला थोड़ के घुमाई टहराई देई तब जा। अरे हमें ना घूमे के बा बहिनी, बहुत घूम भय। 3 घंटा में त पानी आई, वो छुच्छा ही, न मिठाई, न सिठाई, न कुछ। तोहरे घरे बिस्कुट जरा बा। डेरात हऊ माँ लड़किया लइके भाग जाई का? हाँ, तब का कौन भरोसा तोहरे घरे? घसिया लइ जनात गइयन खाई। अरे हो देखा, गइया के जोइनिया कौआ खोदत का? जो हाँक। ए गइया, गइया, आग लागे इनकर, सुनत सुनत बोकड़ी छेड़ जीव बिगाइ के। चल तू घरे चली, बाजारे में खा लेवा जाए कुछ, भूख लाग बा। गिलासी ले चलबू का? अरे गिलासिया फेंका उहार इनकर। गिलसिया में पानी पिए के मन नाहीं कहता। देखत हऊ कि टूटई खटिया बैठाई दीन, ना कुछ बिछाइन, ना उछाइन। 4 घंटा में इनका देवरान बोलाए के लियाई जेठानी के। हम पछतात हई ना कहीं आए। का सखी, गिलसिया फेंक दिहू? त का करे, बहुत निक बा। ए, गन्हात रहा, माजा नाहीं रहा लागत है, पनियो पिए के मन नाहीं कहता। चल सखी, समझ सकित है। अब तोन्हन बड़वारे घरे कई उठी है, अब हम गरीबे घरे है, अच्छा तोन्हन के ना लागत होए। अउ सखी, हमरे सोवे के व्यवस्था नाई ने, सबके रही चली जाऊ, नहीं त मड़हा म सोवाई देब, उहीं छेड़ मूते मोहे पे त तोहई से बुरा लागे। अरे नाहीं, दिन भर उहीं रात भर गन्हाए, उहीं मच्छर काटे, जाए दे हम सोब ओब ना, तौने फिर रोकत अउ रहा। हे, ए सखी, हे ही खटियो बिछाइत है, ऐसे गोड़वरिया छेड़िए बांध देइत है, उहीं ओथवई में, खटियवा के बधवई में ना, त कबहूँ गोड़वा पे मूते रहे, कबहूँ हथवा पे मूत दे छेड़िए, कबहूँ मुँहा पे मूत दे। इहे के नाते तोहई सबे के रोके नाहीं चाहत हई, ऐसे मुँहा बहुबू त मुँहा में मूती दे। कैसे रहत ही ने सभे बहिनी। अउ वैसे इनका बोलियो बा है। देखत हऊ तबे मस्त जैसे पढ़े जात रही, गन्हात रही। ए छोटका। वैसे हुआ बा, हुआ। आई नरदौरवा के लगा, उ बथुआ जाम बा, खोट लियावा, दई दे लेहे जाई, शहर में बथुआ उथुआ नाई होतई। होत है। अरे मोलऊ मिलत है, गड्डी गड्डी 10 रुपया में बेभावा बाटा। अरे हमरे पंडोहवा करिया अरिया कुल जाम बा। अरे पंडोहे के आरी आरी हम सब खाबे न करबू, नहाए नहाए कुल हगे मुते होत जाबू बक। हे सखी, गाँव के साग ओग खाना त फायदा करत है। जवन तई सखी टिबियान है ना, सगवा खाबे, खून होए, मोटाए जाबे। हाथी होई जाबे। तोहई खाए के मोटाए और फैल जा, 2 कुंटल के होई जा, उठ बैठ पे न पावा। अच्छा सखी, अब जाबे कि रहबे? भले बाटे। जाबे। जाब हम सबे कि रहब तोहरे घर? ए सखी, कड़वा भुलान जाता हूँ, कड़वा दई दे। कड़वा एक्खे खराब होता है सस घरे आए के, ऐसे अच्छा मुँहे से कह दे। आई है अब उतना दूर से किराया भाड़ा खर्चा कइ के तो कड़वा खराब करी, मुँहे से कह दे। और अच्छी बात, हम तो सोचे कार्ड का दे, फोन से का बतियाई, चली घरे कही आई। तोहरे घरे आए के निहाल होइ गए, एकदम खुश होइ गए। अब ना आउब कबहूँ, आवे खोए आऊ ना जी ना आऊ। चलबू कि खाबू, अबे लखत हूँ। तोहई भूखान हो, खाई ले। अरे हमरे सैया अइहन, मिल ले जे सखी तब जा। पा लागी, पा लागी। खुश रह। ई कहत रहे, उ ओकर 3 लाख रुपया देत हन, हम 4 लाख, 4 लाख कहत रहे, कहत हन, "नाही, 3 लाख में बेचे।" लेकिन हम ओनही 5 लाख में डन करे रहे, त अब जाए के मुकरत हन, 3 लाख, 3 लाख करे हन। त बहुत रिरकत हन, का करी बतावा? कस्टमर लोग ना ऐसे ही करत हन। अबे काल 12.5 लाख रुपये कौन देहे रहे, उथा ठीक है, त आज बउराई गयन, एका बिना 5 लाख कहत हन। कह दे माल बढ़िया बा, जौने खेते में छीट देही ना, बढ़िया उपजाऊ होई जाए। काहे? का हो? अरे उहे छेड़िया खगवा मुतवा खदिया बनत है ना। अरे मोरे बापा रे। सखी 3-4 लाख में बेचात है उ, अब तक पचासन लाख का बेच चुका है हमसे। एक ट्रक बा। एक ट्रक होइ जाए। और तब तो छेड़ बकरी राखी नहीं अहिन। हाँ। इतना कमात अहिन जनात है इनके। काने नुको हम कुछ नहीं देखाता। धोती कपड़ा कुछ नहीं। ये नहीं तो दे दे लेके आई हूँ। तब कौन है? ला निकारा था ज्यादा रे होला। और ओकरे बाद ई जवन कहत रहे कि सरियवा गिरवाया है कि नाय? हाँ, वो गिरवाए थे। कितने गिरवाया? सखी, हला ला नेतवा ले ले। एक ठे बचा रहा। तोहे बिना लेहे आए रहे, बिसर गए रहे। चला ठीक बा, तू सब बतिया, हम तई और काम देख ले। सरियवा गिरवाया? हाँ, गिरवाए दे। कितना देख बोन है? 15 लाख। अच्छा, चला मोना चेक दई देब, दई दी है। ठीक बाटे, तू सब बतिया ले, हम आवा। हाँ। अरे बाप रे, तो बड़वार मनई हवै, खाली देखौटी बा गन्हात घर दुआर। हाँ। हम सब सोचे वह देखा। ए सखी। हाँ। 10 मार्च के तोहरे बिटिया के बियाह है ने? हाँ, आइ जाओ, टाइम से पहुँच जाओ मौके से। हम पहुँच न पउबै, काहे के कि उही दिन हमार घरे के गृह प्रवेश है, 10 मार्च के। बंगला बनत ना 1 करोड़ के। अच्छा, बंगला बनवावत हऊ? हाँ सखी, 2200 स्क्वायर फीट के एरिया है और 1 करोड़ के ठीका दे दे है। बहुत बड़ा व्हाइट हाउस बनत मड़ियाहू में। बाप रे, मड़ही इहाँ, गाय गोरू इहाँ, बंगला बनत उहाँ। अरे त मड़हा ओढ़ा पहिले जानत हऊ, अब गरीबई रहे, लेकिन जब से एतना गोरू, बछरू, छेड़, बोकरी अउ खरगोश कुल रखे हई ना, तब से इही कुली में बिजनेस चलता। खाली खरगोशवा बेच देइत है, सब खरीदत हैं, राखे बिना घरे में, शो पीस बिना के निक लागे। अगली साल जौन बेचे रहे, 21 लाख के खरगोश बेचे रहे। बड़े बड़े लोग पालत हन का ई घरे? हाँ, और का? देखी थे केहू केहू के। इतना ही ना, कछुआ पाले है। हाँ, कुकुरौ पाल ले हो। कुकुर? बड़का वाला कुकुर बिचात है। वाह, देखा, पूरा कुकुरे कुकुर। शेरू। बाप रे, कुल नान नान पिल्ला है, मुँह से क नहीं है। इहे कुल रजियार फाने हऊ का, जनातू ना, लेकिन इतना पैसा वाली कवन हऊ। देखा सखी, जनवावे का जरूरी लाग बा। अब चली जनवाई कि हम बड़वार ही। अउ देखे में भले पढ़ी लिखी नाई है, लेकिन हमसे ज्यादा तोहईं बड़वार रहू लागत है, तब तो पैसा के मामले में। रहे नाई, अब होत ही धीरे धीरे। बियाह गवन त इहे मड़हवा जौन देखत हऊ, यही है मड़हवा ना, इही में बियाहवा भा रहा। लेकिन जब से छेड़ बोकरी गाय गोरू ई कुली के चक्कर परी यही, तब से हमार बिजनेस बढ़ा। खाली गोबरवा बेच के हम करोड़पति होइ जाइत है। गोबरे में पुअरा नाई के, गोबर नाई के सड़ाइत है, केचुआ पालित है लाल लाल ना, उ किलो के हिसाब से जात है। हमार सबके लड़कियां 50,000 कमात हैं, त हम सब इतना उड़ी मारित है पहिन ओढ़ के। अउ ओका देखत हऊ, 55-56 लाख कमात हैं, तब ऐसे में। 5-6 लाख नाई, महीनवा में 50 लाख कमाई लेत हैं। तो काहे के काने निकुरंग नाई पहनतू? काने ओने में एक डॉक्टर अबई हर के बाटे, बिलिये बड़ा होइ गया रहा, त सियवाए है, छोट होए बिदे। इतना बड़ा बड़ा झुमका सोने के लिया रहन, 3-3 4-4 तल्ला का, पहिनत पहिनत बिलिये बड़ा होइ गया रहा। त ओका मुनवाए है, देखा मुनाता। अब जैसे मुनाए लागे, वैसे पहिने लागे। ए, चल तू रहा जाता, इनसे पनीर के भाजी उजी संजग मंगवाए खावा जाए, सबेरे चल जाए। का ए कहत हऊ? छोटका! का कहत हऊ, काज बता? जात जाबू विदाई कई दी? हाँ, जाबई। चलबू? विदाई, विदाई रे ले हैं। हाँ, जाए दे ना, हाँ, रोकत हन तो चलबू के। ई कहत हई, जा दू ठी साड़ी लेहे आवा, उही धरा बा, अउ दुनो जने बिने 50,000 रुपया लेहे आवा, दई दे। लिफाफा में कइके लियाऊ, पैसा देखाई न, नजर लगी जात है। ठीक बा दीदी। हाँ, जा। खरगोशवा हमें दे दे तू ना। चाहे का? हाँ। आई एक खरगोशवा जाली में बंद कइके लेके चली आऊ त। जाई लागब तब। हाँ, त बिदइये में अब तुसे बैठे बतिया, हम आवत ही लेके। जा लेके आवा। ए बेटी, सरक रहे रच के और। ये मोटकी बड़ा पैसा वाली हो। हाँ। जनात नाई ने। तब का ने? दाने बा, कहा त साड़ी देबे 25-25 हजार रुपया। 50-50 हजार। बाप रे, इतना केहू विदाई देत ह, केहू घरे पाए हऊ? नहीं। हम सबे ओका कितना जलील करे हैं। तब का? कुल पैसा ही नाहीं होते, कुछ मनई के व्यवहार होत है। देखा, कितना छनछनात रहो, ओकर गिलसिया उठाई के फेंक दे हम सबे। हाँ। अपमान करते रहे, ई सोचे कि ओकर अपमान करबे, इज्जत उतारब, लेकिन उ तो मोटकी हमहू से चालाक निकरी। बहुत पैसा बा है, कहत नहीं देखत हऊ, एक आखर कहू खरगोश देवे के, दे ही देत उठाई हाँ, के। दूसर के होते कहतिन पैसा दे। ले चलू पालू, तो हम अपने बूढ़ा से कहि देहू कि हला ला हमार सखी दिहे हैं लियाई के, और का? हाँ, नौकरवन हैं, साफ करही ने। हाँ, और का? तोहरे घरे तो नौकरो चाकर हन। तोहरे घरे नहीं हन का? नहीं, हमरे घरे हमइन सबे कई लेते। तबे देखत हऊ, इतना करत करत ऐसन हाथ गोड़ होइ गवा बाटे। अपने घरे रहत रहत एकदम चमकत रहे। हमहू यहाँ करिया गई है। ए, आवत हन साड़ी ओड़ी लेके, देखा गिफ्ट ले आवत हन कहती थी। ला सखी साड़ी, ला सखी तो हऊ। इमा का हऊ? गिफ्ट बा। अच्छे। हाँ, ये तो सरप्राइज। बहुत बढ़िया साड़ी बा हो, बनारसी। हाँ। ए छोटका, सोनवा का अंगूठिया लियावा। अरे नाही सखी, इतना जिन दानी होइ जाए, इतना जिन दा, नाही त हम सबे तोहार बूढ़ी बूढ़ा बिगड़बउ करही। ला, ई तोहे बिना सोने का अंगूठी। अरे तो तोहार मनसेधुअउ न मरही। हमार मनसेधु इतना सबके दई देत है ना, आवत जात रहत है मनई ते। ई तो है। अच्छा, बहुत अच्छा बा है। ला, ई परसियम ना ले। हे भगवान हो, जितना ला सखी, मैचिंग मैचिंग तोरे साड़ी रहे, उससे कहीं ज्यादा मिला हो। ऊ मिठाइया नहीं पैक कइ दे। ठीक बा दीदी, पैक कइ दे। हाँ, उहो दइ दू, जात जवावत ना। अरे सखी, तब काहे के मिठवा पनिया ना दे पिए बिन, हमार सब खोल लेत रहे का? और का सखी, हम तोहार परीक्षा लेत रहे, तोहे रच के पानी दइ दिहे पिए बिने, तो तू गिलास ही फेंक दिहू। खाली उ त हम आज गरीब हई, कल के ना रहबई, अब अउबू हमरे देखबू ना, बंगला बना रहे। अच्छा बा, तीनों जनी अमीरे घरे आई है। हाँ, और नौकर चाकर अबहीं से लगा हन है। अच्छा सखी, देखा तू गरीब रहू, त हम खाना उना लेके जात रहे, टिफिन लेके त पढ़त रहे, त खात नाहीं रहू? हाँ। तोहे नाहीं देत रहे? उ त खात रहे, उ समय अलग रहा, उ दौरा ही अलग रहा, लेकिन तब जैसे तू रहू, अब नाहीं हऊ ना। इनकर देखा, जब से आई हइन, ओठई पप, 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 पप करे हइन। तो ओठ का लाली। कुल पैसवा करवावत है। बहुत जने के रच्चे पैसा रहत है, उतरिया जात है, देखा सखी, हमार आदमी बढ़िया रहा, न कुबरहा रहा, न लंगड़ लूज रहा। हम बढ़िया से बियाह कइले, गरीब रहा तबई, आज उहई हमई रानी बनाई के रखे बा, कि ना देवरनिया? हाँ दीदी। इनकर आदमी हीरा घसत है। लेकिन जनात त नाई आहत गाऊ दुनू जनी, जैसे जनात त कुछ बटबई नाई किहे। खाली जनात नाई बे ना, एक से एक हार रखे है, वहाँ लिया के देखाई देई त आँख फूटी जाए। चला, बहुत होई गवा, ले ले अपन गिफ्ट लेके हो चला, अब बियाहवा में आऊ। हाँ, काहे ना अउबै? ए, नहु के लिया आए आऊ। हे सखी, अगर उनकर से एक गाड़ी ओड़ी के मांग होई त बताए, चार चक्कवा हमहिन दई देबै। अरे। बुलेट मांगे हन, दई दुहु। चला, बुलेटई दई देबै। ओहिम कुछ मदद कई दुहु, कुछ पैसा धरे आई। हे, 5 लाख रुपये ना, अबहीं से जा डायरी में लिखवाई दे कि इनकरे बियाहे में देब बिटिया के ना। ठीक बा। हाँ, और एक ठे बुलेट 2.5-3 लाख का है, क्लासिक 350 ले लेबै। हाँ। चला, हम सब जाई। ठीक बा सखी, तब जा, नमस्ते। खुश रह। हमहू अपने बिटिया के शादी करत हई, दे देई क्या ने? तो कहूँ ना बोलाउबै ओके। कही देत हई कि जन कुछ देबै क्या रही? तो देही ने, जब हम तू आए इनके घरे इतना गिफ्ट दीन, तो कभी हम नहीं, चला, रस्तवा में बतियाई जाए, इन्हन वहाँ सुन लेई। ए, हमरा बिटिया के बियाह परा बा है। लेकिन वही होरी हमार आउब जाब बंद बा सखी। अरे चली आऊ, तोहरे संगे आई हईन, नेवता लेके आउबू, जब पहुँचउबू तो खुदे अइहीं, चला। हाँ, अबे बहुत दिना बा, महीना भर बा। अच्छा, तोहरो लड़किया भाहन का? तब का। अरे, उनके तो हमसे ज्यादा हन, उनान के बांटबे के हिन देखे के, मार छितराय दे हन होवाए होवाए के। कुल नौकर चाकर करत हन, एक्कौ करते नाई, खाली होवावत हन। ऑपरेशन कराई ले, आजकल कहा नाई जात, हम दो हमारे दो। का कहबू, इनके धन बहुत बाटे ना, एक मरा इनकर सास ससुर कहत हन, "होय दे, होय दे खूब।" चला नगद बाटे, एके छेड़िए दे सखी, ले जाबू। नहीं, छेड़ बोकड़ी न ले जाबे। चला सखी तब जा। हे तू लेबू? 4-4 लाख के बिचात है। जाए दे तू। अच्छा, दई दे, लेहे जाई। ए छोटका, आई छेड़िया एक दई दे, लेहे जाए। ले चला, वही रास्ता में बेच देबै। अब खरगोशवा लेहे जाऊ एक खे। हाँ, चला। ऐसे ही वहाँ लेहे जाई। हाँ, जा। चला, वहीं ले लेवा जा डगरिया। पैदल जात जाबू, गाड़ी से छोड़वाई दी? अरे चली जाबे। गाड़ी बा का तोहरे? चार चक्का बा हमरे ना। नाही, भाड़ा के रास चले जाबे। चला ठीक बा। अब इतना छोड़वाई दे। नाही, जाए दे उ तू। जवन घरा बनत 1 करोड़ वाला ना, वही गाड़ी खड़ी बा। इतना मेहरबानी किहिन खुदई, अबे और लालच में पड़ी हो, हमार सबके बदनामी हो जाए। चल। चल सखी, बाय।